अरे जोखन भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है, का हाल है? बढ़िया है भैया। कहाँ रहे हो? अरे भैया, गए ना घूमे, चाय पिए गए ना घूमे। जान नहीं पाए यार, का हुआ? का भवा भैया? अरे, मर गए हुए। के? का नाम है? अरे, तोरे भाई घर बगलिया रहा था, उनके का नाम है? जो समझे? हाँ। का भवा? अरे, मार डारी उन्हें सबे। अच्छा। कहाँ भैया? जाने नहीं पाए? हम ना जान पाए। हाँ, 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 चलो दिखाई। चला गए ना तिनिहवा बाजार को। हाँ, हाँ, दिखाई। भैया, जनता ना जानी है मेरे का होई गवा यार। हाँ। ये भैया, ये बहुत गलत चीज है यार। ये आदत नहीं सही। तू जानी नहीं पाए। हम ना जान पाए भैया। हाँ। यहाँ देखो, यहाँ पे समझ पड़ा है, यहाँ पे। ये मेरे का काम नहीं किया तबे। हाँ भैया, देखो, तो बहुत गलत काम की नहीं यार। ये कौन मेरे का हमारा दोस्त रहा, साथी संगरिया वाला रहा। भैया। हैं? तब का होई चाहिए? अब भैया ये होई चाहिए, मट्टी उट्टी हो जाए और का हो। हाँ, तो चलो। हैं? अब चलो लाओ भैया, चलो, लाओ, लाओ, ले चला जाए। चलो, हमें नया काम करे के चाहिए यार। हाँ भैया। चलो। ए भैया, आओ हो, ले चलो मटिया कराए दो बाबू। आओ। जाना पड़ेगा शमशान, जाना पड़ेगा शमशान। राम नाम सत्य है या जीवन असत्य है, राम नाम सत्य है या जीवन असत्य है, राम नाम सत्य है या जीवन असत्य है। अरे, तू ये ना बहुत कच्चा कियो दोस्त। अरे पूरे भैया, गाँव वाला बहुत तबाही कियो। हाथ जोड़ी से भैया। बहुत तबाही कियो दोस्त गाँव वाले। भैया, रहे दो बाबू, रहे दो गाँव में भैया। लड़के बच्चे हैं भैया। जाई तो भैया अपने दोस्तवा भगलवा जगइबे, हमें गउँवा वाले बहुत कच्चा कइ दीन ही। हैं, अब वही जगाइब, वही सहारा हमार रही। हैं, बहुत कच्चा किहिन गउँवा वाले, जिए नाई दियत हैं। हैं भैया, हम भैया भगेलू भैया के लगा अपने आई के ना जगइबे भैया। ए भैया, गउँवा वाले बहुत कच्चा किया है भैया, जिए नाई दियत है बाबू। तुहीं देखो भैया, पहले जाए तो तुम्हें जगाए, अब तुहीं देखो भाई हो भैया, बहुत कच्चा करत है, सहारा तुहीं बने हो। हाँ भैया, जाओ, जाओ भैया भगेलू, जगाए जाए तो भैया, गउँवा वाले बहुत कच्चा किहिन है भैया, जैसे कच्चा किहिन है वैसे कच्चा किहो। हाँ भैया, जाइत है बाबू। लागत है ना भैया, जोखना के ऊपर भगेलुआ आई गए। हम और लागत है। वह परेशान किया गउँवा भर का सबका। एक काम करो, लाओ गउँवा भर का बुला लेके और चला जाए कौनो बाबा के लगे। चलो, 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 गउँवा वाले का बुला लेके चला जाए। चलो भैया, चलो। चलो, आओ, चलिए हो गाँव वाले, चलो, आओ, आओ, गाँव वाले, चलो। चलो। चलो गाँव वाले। चलो, बहुत कच्चा चलो। भगेलुआ। चलो, भगेलुआ बहुत कच्चा कर दी। चलो, भगेलुआ का खैर ना है। खैर ना है। अब भगेलू खैर ना है। चलो, आज खैर ना है, चलो। बाबा प्रणाम। बाबा प्रणाम। जय भूत काली बाबा की जय। का है बच्चा? बाबा, ऐसा है ना कि भगेलुआ बहुत परेशान करे है हमरे गउँवा भरे में। हाँ। तो ऐसा काम करा जाए बाबा कि पूरे गउँवा वाले हमरे खुश रहें। अच्छा, अच्छा। और पूरे गउँवा में परेशान करे है। ज्यादा सतावत है। बहुत ज्यादा सतावत है बाबा। अच्छा, ठीक है बेटा, बैठो 2 मिनट, हम ओम क्रीम कर। आजा। हाँ, चलवा। हाँ। जोखन के ऊपर सवार हो चुका हूँ और जाके जोखन भैया। हाँ बाबा। भगेलू जो है, हाँ बाबा। जोखन के ऊपर रहत है। जोखन के ऊपर रहत है। अरे वो जोखना? हाँ। हाँ। जवन जोखन कहत है, हाँ बाबा। वह भगेलू करत है। हाँ बाबा। अब जोखन कहिया पकड़ के लाओ, हाँ बाबा। तब भगेलू से हम बात कर लेबै। ठीक है, वो जोखना, वो, चलो बाबा के पास। चलो, चलो, जाओ, हम लेता है। चलो, हम जाओ, समाधान उनके करे दीत है, मैं कहूँ भगिए ना आए। ठीक है बाबा, अब पकड़ के लावा जात हो। पेड़ लाग है, झाल झुंगा, हाँ। वहीं वहाँ जोखन बैठा है। हाँ बाबा। वहीं से जाओ, उन्हें पकड़ के लेके चलाओ। ठीक है बाबा, हाँ, जावा जात है। जाओ, हम का बोला तो उनके नाम मंत्र पढ़ दी था, वैसे मैं कहूँ डोलिहे ना आए। ठीक है बाबा। बाल बच्चा पूरे गाँव का समाधान हो जाए। अरे बहुत परेशान है बाबा। और तुम्हें सताए ना सकत है ना गउँवा वालेन कहिया। ठीक है। जाओ, हम यहाँ मार दिहन मंत्र, मैं वहीं बैठा है, बुलाए लेके चला। ठीक है बाबा। चलो। ठीक। चलो बाबा, अच्छा ठीक है। हाँ, जाओ बच्चा, जाओ।